अब बनवारी भइया, अब तो कुल गोहुआ कटि गए, अउ अब चलउ घरे चला जाए। भौजी गोहराए रहो, भौजी आई नाई गोहुआ काटे, कहत रहो गोहूँ काटे अइहैं, अउ भौजी के कहि के आए बाट्यो, तो आई नाई भौजी गोहुआ काटे। अब न पनिये भेजवाई, न कुछ भेजवइबे करी खाए पिए कत्ती, अब पूरा गोहूँ कटि के काव करे लागी भौजी नाई आई। कहो बनवारी भइया। सुखवा सारे, दिमाग तो हमार खराब ना कर। सुबेरे उठ के आ गोहूँ काटित बाटी और गोहूँ पूरा तहूँ हमहूँ काट डारेन और दिमाग अब खराब करना। और मोटकी आए नाई भैंसिया, आवाज न गजानन नौक चलित है तब बताइत है, मूड तो वैसे खराब बा। न एक चाय भेजवाइस, न एक लोटा पानी भेजवाइस, कान काव घरम करती बा। आज उनके हम हथवा गोड़वा रंगी दिया बन है, आज खून विध से मोटको भैंसियो गजानन नौ जौन एक थरिया खाए खाए और पसरी रहत ही और कहेन है भिन्नही वका कि गोहूँ काटे हमरे चलित बाटी और जल्दी आए तो जल्दी आइबे तो कटवाए लेबे गोहुआ तो कट जाई। और वहीं वह मोटका घर से निकरी नाई है। चलो चली घर, आप देखी थे तब उन्हें बताई थे आज का करत ही वह। कहाँ है रे झिनकुआ क माई? निकर बहरवा तो। गजानन नऊ मटकी भैंसियऊ, तुहें गोहराए रहन गोहूँ काटे कत्ती, अबहीं तोहार घर ही में से कमवई नहीं खतम होत बा। यहाँ पूरा गोहूँ हम काट के चला आयन, अब तोहार अबहीं घर से कुछ होते नहीं है, कमवई नहीं वरात बा तोहार। या न एक लोटा पानी भेजवायु और न नहारी भेजवायु, वही घामे में हमार हालत खराब होई गए। कहाँ है रे मोटकी, निकर तो बहरवा। का भा झिनकू के बाऊ, का गुस्सान हव आज एकदम? मार तनतनान आवत हव, जान परत है कि लढ़िया ढकेल के आवत हव। अब काहे इतना गुस्सात हव? तुहसे कहे रहो कि हम चलित ह गोहुआ काटे और तुहू चली आयु, तो तू आयु नाई, पहिले यकर हमें जवाब दियो तो। खोपड़ी आज बहुत खराब बाय। तुहसे कहे रहन और पूरा गोहूँ हम काट के चला आयन और तुहें आज घरे देखी थे बैठे हिउ और काव करत रहिउ तू और कहिउ कि हमसे कहलू चलो खेते, चलो खेते और गोहूँ हम पूरा काट गहन और तू गोहूँ काटे आयु नाई, मने बैठ के घरा का करत रहिउ तू, ई बताओ हम पहिले। हमरे ऊपर तो चिल्लायो ना झिनकू बाऊ, एक बात जान लियो, चिल्लायो तनिको ना। तू हमें कत्ती यहाँ गद्दी नाई लगवाए गए रहो कि पान लगवाए के बैठाए गए रहो कि कूचे यहीं बैठ के। इतना कुल काम रहा घरे, कई के तनिको आराम नाई करेन है। और आज हमरे ऊपर चिल्लात हो, तनिको हमें तैस देखायो ना, चिल्लायो ना हमरे ऊपर। खाना बनावत रहन, और खाना ना बनाए होइत, चौवा लोग के कुएर काटेन, और खाना बनाएन, अब ना खाना बनाए होइत, तो का वाय खुरत्यो? मने बाप हो बाप, दिन के दिन हम काम करत, उ नाई तोहरे बिलगात बाय। एक दिन गोहूँ काटे चला गयो, एक खेत काट के चला आयो, तो मार के तू मूड़े पे सवार होई गा हो। ई नाई सोचते कि दिन दिन भर हम काम करत करत कैसे हमार बीतत बाय। अब बहलाए फुसलाए के तुहें काम न कराए ली तो हिरके ना जाओ, झांके ना जाओ। वही हम खेते में मरी चाहे जौन हमार हाल हुए, एक लोटा पानी, एक कुल्ला पानी नाई हमें कत्ती लेके आइबो, नहारी नाई लेके आइबो। अब आहो हमरे ऊपर तैस देखावत हो तू। काहे ना गुस्साई हो, काहे ना गुस्साई? गए होती तो सुखवा का करे बोलवाए, को का एक दिन के दिहाड़ी दियो परत, तो जल्दी नाई कटी गए होत। और काहे ना गुस्साई तोहरे ऊपर? सौकेरे उठी होतिउ तो काहे बका 200-300 रुपया मजदूरी दियावे के परत? 8 बजे सूत के उठत हूँ, आज हमार मूड खराब बा, आज तुहें हम बिना काड़े तुहें छोड़ब नाई, आज पीटब तुहें हम विध से। तो जीव हमार आजिज कई दिहे हू, जब देखो तब झिनकुआ के बप्पा ई नाई भा है, झिनकुआ के बप्पा ऊ नाई भा, हमार जीव आजिज कई दिहे हू। आज तो तुहें हम तूर दियब, तोहार हाथ गोड़ बहुत चलत बा और जिभिया तो तोहार और चलत बा, मुँह बहुत तोहार चलत बा। आज तुहें हम खून दियब और कूट दियब, तुहें आज खप मारब। मारो, मारो, हथवा लगा के देखाई दियो, मारो। आज जो तो तू छुई दिहो, तो हमहू कौनो काम के किनारे नाई जाबे। दादा हो दादा, इतना काम धाम कुल करत करत नाव न निहुअरा, मने बताओ, और ऊपर से आग गरमात बाटे कि तुहें मार दियब, खून दियब, कूट दियब। हथवा लगा के देखाओ, तूर के देखाओ, तब तुहें हम जानी आज। रुकी जाओ तनी, हम पहिले एक ठो डंडा उंडा हेरी लाई, तब बताई तुहें। कहो भैया बाबू लोग, लागत है झिनकुआ के बप्पा सही डंडवा हेरे चला गइन का? अरे तो आज हाथ लगाई दिहिन जो, तो वनहुक हम करनी भरनी बनाई दियबे। आज बहुत बुरा होई जाई, और हमरो नाव बा मोटका जिज्जी। आज एक्को हाथ जो लगाए दिहिन, तो वनहू काव जनिहैं। अरे झिनकू के बाऊ, ई मुंगरी का करे के लेके आयो है? इही मुंगरी से आज तुहें हम कूटब, आज खप मारब, आज इही मुंगरी से तुहें खप मारब। अरे मोर माई हो, अरे दादा हो, बिना गलती एक हम्मै आज मारत हैं बनवारी। अरे दादा, केउ बचाए लियो हो, मार डरिहैं, आज छोड़िहैं नाई। और चिल्लाओ, और चिल्लाओ, जतने चिल्लाबू, आज तो तुहें हम धोए दियब। आज मौका मिला है, आज तुहें कपड़ा के नाइन हम धोए दियब विध से, आज मारब खूब तुहें। अरे ललकी, अरे दखिनहिया, अरे हम्मै आइके बचाइ ले, लागत है बनवारी के ऊपर कौनो भूत प्रेत लपटी आइ गए बाय। आज हमार परनवा निकरि जाई दादा, मार डारी आज हम्मै। अरे दखिनहिया, ललकी, भतार काटी कहाँ रहि गए, बचाइ ले हम्मै आइके रे। आज ललका दखिनहा केउ तुहें बचावे नाहीं अइहैं, आज केउ तुहें बचावे नाहीं। आज जैसे जतना तू हमार नाक कटाई, हमरे चुप्पे चुप्पे जवन जवन तू करम करत हिउ ना, आज तो मौका मिला है, आज तुहें हम कपड़ा के नाइन एकदम निचोड़ के धई दियब, आज तुहें अधमरे कई के छोड़ब हम। अरे बड़े जने, अरे बड़की जिज्जी के हमरे छोड़ दियो दादा, मार डरबो है मरियई का। अरे छोड़ दियो बड़े जने, अब छोड़ दियो। अरे बड़े जने, हमरे बड़की जिज्जी छोड़ दियो, मार डरबो का? अरे छोड़ दियो दादा, छोड़ दियो। आइ गई तोहरे लोग, आइ गई दीदी बहिनी करे, इनके पक्ष लइके घूमे आइ गई। तोहरे ही लोग इन्हें मूड़े बैठाए हो, बड़की जिज्जी, बड़की जिज्जी कहि के। अबहीं तक हम, आज तक ई हमार कौनो बात टारत नाई रही, लेकिन अब हमार बात कुल अनदेखा कइ के ई अपने मन के करे लाग। और आज हमरे इनके बीच में जे बोली, तेहू के ऊपर आज यह मुंगरी गिरी, आज इन्हें हम काटि डारब, छोड़ब नाई। अरे दखिनहा बहिनी, ई तो बड़े जने बड़े गुस्सा में बाटे। आज बड़की जिज्जी के मारी डरिहैं, आज छोड़िहैं नाई। 100 नंबरवा पे जल्दी पुलिसवा बोलवाओ दादा। अरे नाई तो आज बड़की जिज्जी गई, आज मरि जइहैं, बचिहैं नाई। अरे दादा, जल्दी बोलवाओ, 100 नंबरवा फोनवा करो दादा। नाई बड़की जिज्जी तो आज गई, आज बचिहैं नाई, आज मरि जइहैं। अरे ललका बहिनी, तोहसे का कही, हमार दिमकवा तनिको कामे नाई करत बा बहिनी। बड़की जिज्जी लागत है आज मरि जइहैं। आज बड़े जने क पारा एकदम गरम बाय। आज बड़की जिज्जी बचिहैं नाई, मरि जइबै करिहैं दादा। फिर हमार बात तू टरबू, अउर टारो तू हमार बात एक्को नाई सुनबू। दादा रे दादा, हम्मै गुलाम बनाए डारे रही। अंगुरी पे नचावत हिउ हम्मै तू, अंगुरी पे नचावत हिउ, हमरे मूड़े पे तू तांडव करे बैठी हिउ, मटका भैंसिया गजानन नऊ। आज तुहें छोड़ब नाई, आज हम विध से तुहें धोइब। अरे मोर रमवा हो, अरे बिना गलतिया के हम्मै दहिजरा का पुतवा पियक्कड़वा मारत बाय दादा हो, बचाई ल्यो केहू। अरे हमार ललकी दखिनहिया, जल्दी कौनो उपैया करो हमार बहिनी, नाई पियक्कड़वा दहिजरा का पूत हम्मै मार डारी, छोड़ी नाई। आज तो परनवा हमार निकारि लेई। अरे हमार बहिनी, जल्दी कौनो उपैया करो, आज के बाद हमार मुँह नाई देखे के पइबू, ई दहिजरा का पूत मारि डारी। अरे बहिनी, केहू क अउर बोलवाओ दादा, जल्दी हम्मै बचाओ, नाई मारि डारी। सीधे से निकरी जाओ यहाँ से दूनो जनी, नाई अब्बै है मुंगरी तोहरे लोग के ऊपर परी, अब्बै परी, अब्बै तोहरहू लोग के आज बनाई देब हम। बहुत बड़की जिज्जी, बड़की जिज्जी करत हिउ तोहरे लोग, आ यह मुंगरी आज तोहरहू लोग के ऊपर गिरी, नाई चली जाओ यहाँ से इज्जत से। हे सुनो बड़े जने, यह हालत में बड़की जिज्जी छोड़ के जाब नाई हमरे। देखी था तू मरबो, केतना मरबो। अउ आज बिना छोड़ाए दिए जाब नाई। यह हालत में बड़की जिज्जी के हम छोड़ के जाए नाई सकी। देखी था आज तू केतना मरबो इन्हें, मारो, मारो, आज देखित बाटी। मारो, देखी था केतना मारत हो तू आज इन्हें। अरे त हम्मै मरिहैं त काव देखबे रे, काव देखबे त हम्मै, ये हम्मै मार डारी। अरे कौनो उपैया करो हमार बहिनी, जल्दी फोनवा लगाओ कहूँ, बचाई लो हम्मै नाई मार डारी। अउर तू भतार काटो कहत हिउ मारो, हम देखब, हम देखब। अरे जल्दी फोनवा लगाओ दादा, नाई आज हम्मै मार डारी। अरे रमवा हो, मार डारी आज मुंगरी लइके छोड़ी नाई दादा। आज चाहे हम्मै जेल काटे के परी, लेकिन तुहें आज भर हम मन मारि लेबै, मारि के बल भर मारब, तबै तुहें आज हम छोड़ब। भले हम्मै कारावास होइ जाई, कौनो दिक्कत नाई बाय। हम आज जेलियो काटे के तैयार है, लेकिन तुहें हम मारि ही डारब, छोड़ब नाई, अधमरे कइ के मारब तुहें हम। हेलो साहेब, अरे हम दखिनहा बोलित बाटी। अरे इहै बड़े जने हमरे बड़की जिज्जी के मार डरिहैं दादा, छोड़िहैं नाई। हाँ, हाँ, उहै बड़े जने जौन दरुइया पी के नलियम लोटत हैं, वनही दादा आज लागत है वनके ऊपर कौनो भूत ऊत लपटियाइ गा है, मार डरिहैं हमरे बड़की जिज्जी के, छोड़िहैं नाई। हाँ साहेब, जल्दी आओ। आज कौनो पुलिस दरोगा कामे नाई आई, भले हम जेल काट लेब, लेकिन तुहें आज मारब, आज बिना मारे, बल भर मारे तुहें छोड़ब नाई। और भाग जाओ तोहरे जनी जौन चमचई आए हू करे, ललका दखिनहा, नाई अब्बै मुंगरी है तोहरहू लोग के ऊपर गिरी। भागी जाओ अँखिया के समनवा से, देखाए ना परिउ आज के बाद हमरे घरे। आ तोहरही लोग नहीं मूड़े चढ़ाए चढ़ाए मारे हू, बड़की जिज्जी, बड़की जिज्जी कहि के अन्हे तू मूड़े बैठाए हू तोहरे लोग। भाग जाओ, नाई तो अब्बै आज तोहरे लोग के हम यही मुंगरी से करनी भरनी कुल बनाए देबे। चली जाओ, आँखी के सामने से देखाए ना परी हुए हैं हमरे घरे। भागो बहिनी, ई तो बड़की जिज्जी तो मरता है, कहूँ हमरहुन का न खून दिया। हे दखिनहा बहिनी, 100 नंबर फोनवा कइ दियो ना, पुलिसवा अब्बे आई गई है, चलो भाग चलो यहाँ से जल्दी। ओ देखो, भतार काटी हम्मै हालत में छोड़ के 100 नंबर पर फोन कइके चली गई। अरे बताओ, यानी रे हमार सुख दुख के साथी रही, नहीं हमार साथ छोड़ दिहीं दादा। अरे झिनकू क बाऊ छोड़ दियो, अरे छोड़ दियो झिनकू क बाऊ, अब नाई कौनो गलती करब, अब कुछ जौन तू करबो तौन ठीक बा, अब नाई कुछ हम गलती करब, हम्मै दादा छोड़ दियो, अब छोड़ दियो। आइ गई लाइन पे मोटका भैंसिया, आए रही तुहें बचावे, अब आवे क्यों बचावे तुहें? आज के बाद तू सुद्धे से काम करियो और हम्मै उल्टा सीधा टेढ़ बेढ़ बोलियो ना, नाई तुहें हम मारी ही डारब, छोड़ब नाई हम।